खाओ चाहे मरई जाओ माई, ताकत ही टपर टपर। हमहू जाइत बाटे, मेरचू के बियाह है, जाइत है गारी गावे। एन्हे बस हरियरई चाही, बरसीन चाही, और ओकरे बाद गन्ना गोफा चाही, कुल हरियर हरियर चाही। हाँ, अरे हमार जिंदगी रहि गया ना तो तुहें छड़ुए छुअड़ब, चरी उस सबके सिवान। अम्मी रे। का हुआ? अम्मी, बड़की अम्मा, ललका काकी गई है मेरचू खिया गाना गावे, और तू काहे नाई गयू? कवन मेर हम जाई उनके खिया गाना गावे? दुइ ठो चौवा चांगर है, खाब पानी रहा, कुल कइ लिए तब तो जाबे। अबे ये निकरेन है। मम्मी, हमहू चलबे। तू का करे चलबो? दुइ ठो लड्डू खाए। अलुआ त केतना मीठा खाए लागिस रे, आय? अबही हो देखेन बाटे, हुआँ हथियाघर से आए रहा एक पाग, और उम्हा खाली चुरकुसुना भर बचा है। ओकरे सुगर उगर होई जाई भला कि त रहबे। मम्मी सब कहत हिन कि खाना खाए के बाद महियन मीठा खाए के चाही, तो हम जब जब खाना खाई थे तब तब एक एक भेली खाए ली थे। करे उ धरा रहा कि केउ नात बात आइ जाई तो फुअर के पानी दइ दिए, और एक एक ठो कइ के ते कुल खाए डारिस। एक एक ठो नाई खाए ना, हम आधा आधा खाए ना, झूठा ना लगाओ। हाँ, आधा आधा खाए है। अरे तू खाली सूंघ लिहो बाटे। कहे के नाई चाही भैया बाबू लोग कि भेली धरे रहन कि यार गेहूं और सरसों के कटिया आवत बाटे, सुबेरे दइ दिए, खाए खाए पानी पी ले हैं, और भुजिया किहा रहन भूजा भुजाए लिए, अब थोड़े भेली कइ के वहीं पहुँचाए दिया करब। लेकिन ई सारा चाट के बैठा है। और जरा जा, आजकल के जुग जमाना जवन मेर बा कि सब परकाए दिहा बाटे, चाय, समोसा, पकौड़ा महियन। मजूर लोग तहुली की आराम से बैठा रहिहैं और भेली पानी दे देबो तो कहिहैं हमें चाहवा समोसवा नाई देबो। अरे देखिए, हाँ, का हुआ जिज्जी? अरे सुनेन है कि तोहरे भेली आए रहा कहूँ सनी, तो दे देतू दुई भेली तो पना बनाए लिए। अही रे हमारे जिज्जी, तुमसे ई कुल के बताए दियत है कि पाग उठा रहा हमरे? आय, चली जाओ देख लियो, बटुलवा में है चुरकुसुना नाई बचा है। थोरे क अम्मा के दिहन नहा, और थोरे कहे काकी के दिहन नहा, और सोचन थोरे तुहे दइ दियब जिज्जी, और बड़की जिज्जी का दइ दियब, लेकिन ई दहिजरक पूत कलुआ सारा सफा चट्ट कइ दिहिस। ई खरती तो बोली तो है। अरे दखिनहा बहाना ना करो, ना दियबे हो तो सीधे कह दियो कि नाई दियब, लेकिन केहू गारी हुआ तो ना दियो। जाओ हमार जिज्जी, अब काउ कही। अच्छा बताओ कौने कामे आए रहू? सझवा के तो घुअर घुअर गायू बाटे, जुनिया दुल्हवा आए बा बासी खाए तब नाई चलबो? बासी खाया है? मने दुल्हवा सुने रहन इतना बड़ मनई बाय, तो ताजा नाई बनवाए पावत रहे, बासी खवावत है। बक, बासी नाई रहत है, रहत है ताजे, लेकिन खाली खाली बासी के नाव पर ही खवाए जात है, पुरान परंपरा हुए। और वही महिया नी खवावत के गावा जात है। मम्मी, हमहू चली गावे। बक, मर्दे नाई जाते, खाली मेहरारू बिटिये जात ही। कहा तो फुलगेनवा कपड़वा हम पहिन ली, चला चली। अरे, केउ चीन्ह लेई तो बड़ी बेइज्जती होई रे वही मेहरारून के बीचे मा। के चीन्ह लेई? खाली हमार मुँहा भर देखाई, और कौन हमरे दाढ़ी मोछ है कि हमें सब चीन्ह लेई? के नाई तोका पहिचानत है, सभे तो पहिचानत है, और गइबे तो तोर अवजिया ना सब पहिचान पाई। अरे, खाली अपने गाँव में मनई तो पहिचान पाई, बरतिहवा या दुल्हवा थोड़ो पहिचान पाई। यही बहाना हमहू गरियाए लिए, नाई कहाँ गरियावे पाई। चल अच्छा, चल चला जाए। गाओ गाओ हे जिज्जी, गाओ, कौनो गारी कढ़ाओ हमारी जिज्जी। बोलो जय हिंद प्यारे, बोलो जय हिंद प्यारे, द्वारे पे भीड़ लगी रे लगी। खाई लियो दाल और भात, पूड़ी की रीत गई रे गई, पूड़ी की रीत गई रे गई। पी ल्यो बोतल के पानी, पी ल्यो बोतल के पानी, लोटा के रीत गई रे गई। बोलो जय हिंद प्यारे, बोलो जय हिंद प्यारे, द्वारे पे भीड़ लगी रे लगी। अरे कलुआ, एतना बढ़िया गाइसी कि केउ पहिचानी न पाई कि कौनो लड़िका गाइसी। अरे अइसन बाराती नाही देख्यो अभी तक, दिया करे धक धक। अइसन बाराती नाही देख्यो अभी तक, जिया करे धक धक। अरे केहू के एक हाथ, केहू के एको नाही, केहू के एक हाथ, केहू के एको नाही। अरे जेकरे है एको नाही, उहौ खाए गटा गट, जिया करे धका धक। अरे अइसन बाराती नहीं देख्यो अभी तक, जिया करे धका धक। अरे केहू के एक आँख, केहू के एक्कौ नाही, केहू के एक आँख, केहू के एक्कौ नाही। अरे जेकरे एक्कौ नाही उहौ ताकै टका टक, जिया करै धका धक। अइसन बाराती नहीं देख्यो अभी तक, जिया करै धका धक। अरे जिज्जी, दुल्हवा केतना सुन्नर है, केतना नीक के है। लागत है कोयली कुछ नीक करम किहा रही का। अरे कोयली ना शंकर भगवान के 16 सोमवार रही। हाँ जिज्जी, देखत हौ, अरे कुल मनइवे कैसे चापत है रे दादा। ए जिज्जी, दाल भात के तो जैसे डिमांड होइ गए है। दाल भात जो बन जात है ना, तो मनइवे जानत है कि बहुत मानो बड़ मनई है। नाई हमरे सबके जुग जमाना मा जिज्जी पूड़ी, सब्जी, पनीर, पुलाव, फलान, ढकान, मेहमान कुल बनत रहा, लेकिन अब तो देखत हो दुइ डेग खाली चौरे बनत है। अरे गाओ झकझोर के, हमरे लोग यही नाते मजे मजे खाइत है। अरे होन लियो हमार जिज्जी, होन लियो, बरतिया में का कहत है हमार जिज्जी। हाँ तो बड़की अम्मा, अब्बा उतने का सारन कहिए एक ओर से शुरू कइ दी। शुरू कर कलुआ, शुरू कर। अरे दुल्हा के बहिनी गईली बाजार, वनके काट लिहिन गाल, वनके पियट फूलिया, वनके भये नंदलाल, वनके नाव पन्ना लाल दुल्हा के। दुल्हा के बहिनी गईली बाजार दुल्हा के। अरे वाह जिज्जी, बहुत गारी खत्ती मखान नहे कि गारी गाओ, गारी गाओ, अब सुने गारी। अरे भतरा काटो लोग, एतना फुहर पातर नाई गावे क है। अरे हमार जिज्जी कलुआ गाइस है। अरे कलुओ का केउ देखत बाटे, उ तो घुघुट्टा काढ़े बैठे है कि हमें केउ पहचान न लिए। हुआ तो हमरे ही सबके हुअत है। आय भैया मर्दवा सामी, एकर मतलब गाय त हम है, नाव इनके लोग के हुअत है, तो हमरे गाय में कौन फायदा? तनिका हंस के बोल दुलहे कराब बतिया, तनिका हंस के बोल दुलहे कराब बतिया। तोहरे मम्मी हमरे पापा के लगाल जोड़िया, तोहरे मम्मी हमरे पापा के लगाल जोड़िया। तनिका हंस के बोल दुलहे कराब बतिया। तोहरे चाची हमरे चाचा के लगाल जोड़िया, तोहरे चाची हमरे चाचा के लगाल जोड़िया। तनिका हंस के बोल दुलहे कराब बतिया, तनिका हंस के बोल दुलहे कराब बतिया। तोहरे दीदी हमरे भैया के लगाल जोड़िया, तोहरे दीदी हमरे भैया के लगाल जोड़िया। तनिका हंस के बोल दुलहे कराब बतिया, तनिका हंस के बोल दुलहे कराब बतिया। बहुत नीक गायु जिज्जी, बहुत नीक गायु, लेकिन उतना फूहर पातर नाई रहा। अरे भतारा काटो, हम उतना गायु नाई पाई, एक बात जान लियो। अरे होए बीती हुए तो चुपाई मार लियो, हमरे सब उठी जाई। लागत है वही बीचवा में कोनो मुरहा है का दहिजरकपूत, ओका बहुत मजा आवत है। देखो कैसे थरियो में लैले चीभत है सब जने, ई नाई कि जल्दी जल्दी खाए के उठ जाई। हम्मे जान गरिया सुने में नहु लोग का मजा आवत है। ए भाई, हम्मे एतने गावे के रहा, हम रतिया गायन ना, हमार गटई बैठ गया है। अब हम चलित बाटे घरे। अब भाई हमार भैंस परी हुई खूंटा पहियन, हम जाइत है। जिज्जी थोड़े मोर्चा और लियो। कलुआ का लइके आए रहे हो तो एका कौने दिन रात खरती लइके आए रहे हो? गाओ रे कलुआ, गाओ, गाओ। अचियौ ना लायब, बजबौ ना लायब, दतवा चिदोरे चला आय, हे छिया। ई कवन गाना हुए रे? हे जिज्जी हो, देखो जौन उ किनरवा वाला लड़िकवा नाई बैठा है, तब से हमई ताकत है। अच्छा देखो, बारात के माजरा है, नायन मटक्का ना किहो, तो होई जाबो यही में कथरी। का यही में कथरी हुए क है जिज्जी, का यही में गुदरी हुए क है। चलो अपने अपने घरे, ये सब यही खाए। हमें जान दुल्हा ठाकुर रिसियान बैठा बाटे, उन्हें कुछ चाही।